साजना तू बड़ा वो है, बालमा तू बड़ा वो है। ना जानी का है, साजना बालमा सब जुड़वाए न। कबो कबो तो जीव कहत है जीव भर के प्यार करी, और कबो कबो कहत है ना कि छोड़ के चली जाई, ना मुँह देखी ना देखाई। ए बड़की अम्मा, बड़की अम्मा हो। आइ गई बवाली, कुछ बवाल लइके आए हुए। बड़की अम्मा कैसे ना धधात। का रे कल्लुआ, का निमहुर काटे, काहे दौड़त आवत है हाँफत? अरे बड़की अम्मा पूछा ना, एक बात बताई, अब्बे तुहूँ हाँफे लगबू सुन के। आए, ऐसी कौन सी बात लइके आए है तै? बड़की अम्मा हो, बड़के बप्पा एक ठू मेहरारू के हाथ पकड़े लेहे घर क ओरिया आवत है। हम निमिया के पेड़वा पे चढ़ा रहेन, अमरुदवा देखै के मारा कि अमरुदवा में केतना फल लाग है। तब्बे देखेन है, अपने घरे क ओरिया आवत है। आए, ई का कहत है बेटवा, के आयो? कोई राह वाह न चल पावत रहा होए, चटान वटान हो, वही का रस्ता वस्ता पार करावत होए। अस नाय न बड़के बप्पा कि घर का ले अइहैं कोई दूसरे का। बहरे चाहे जवन कइ लें, घर का न लइहैं, हमें विश्वास है उन पर। भगवान करे जवन कहा तू सच होइ जाए, वह बड़की अम्मा, हमें तो कुछ गड़बड़ लागत है। का ई कहत है, हमरे समझ में ना आया आवत कल्लुआ। आए, ई तो घरा तक ले आए हाथ पकड़। ई के आ जेके हाथ पकड़े आवत है? का चली फिरी ना पउती, विकलांग ही का है? ये ना, ये। काहे अकलात हो, बताओ के ही ये? ये ना कल्लू के दुसरकी बड़की अम्मा ही। हे भगवान, ई का कहत हा तू अपने मुँह से? कहाँ से लाया, के ही है? डार्लिंग, तुम चुप रहो, मैं बताती हूँ इनको मैं कौन हूँ। मैं इनकी दूसरी वाइफ हूँ। हम दोनों शादी करके अभी आ रहे हैं मंदिर से। अरे राम, ई सुने से पहले हम मर काहे ना आ गए? यह गुल खिलावत रहे ये, यही बिना ये रात रात घूमत रहे, मोबाइल लेहे कोने कोने बतियात रहे हैं। यह कई के लाए हैं करम। चली जाओ यहाँ से, ना झोंटवा उखाड़ के मारब, पटक के जियरा तोहार लई लेब। तू क्या झोंटवा उखाड़ेगी? हम नहीं उखाड़ना जानते हैं? आवा, चली आवा, मूड़े में एक्को बार रहे ना देब, बिन के धई देब। आवा तो तू, अबे जनती ना है, हमरे गिरन से प्राणदास निकल जइहें तोरे ऊपर अगर हम गिर परेन तो। देखो, तुम चुप रहो, हम बात करते हैं, हमारी बात मानेगी ये। तू रहता से हटा जा, आरती वारती लावा, अब जवन कइले है उ तो लौटे ना। चला यही घर में एनहु कैसे गुजारा कर, जवन दुई रोटी खात हू, एक खायो। ऐसा है ना, तू बोला ना मुँह में जब खपरी लगा के आया है। पहली चीज तो न रहता से हटब, अब आरती न लायब, जूता के माला लायब, जूता जूता दोनों जन का पाथब, वह पहिराइब। समझ में आए? बुढ़ौती में करत शर्म ना लाग तोहरे। और रही बात, ई घर हमारा, हियाँ से निकल जा। और दुई में एक रोटी न खाब, तोहका एक्को रोटी न खाए देब। और तू का सोचत है, तोहका जिए देब? तू का नहीं के साथे पहुँचाए देबे। समझ में आए? चले जाए इनका लइके। लाओ कल्लुआ लाठी वाठी, तब बताई इनका हम। देखा, बात समझे के तू कोशिश करा। अब का करबू जो हमसे गलती होइ गए? अरे अब वह गलतियाँ हम करे चलते, जात है मूड़ फोड़ के धरी तू। कल्लुआ लाओ डंडा। हाँ बड़की अम्मा लावत ही। एक्कौ जने के बिना रंगे पठायु ना, फोर फार के बहरी करा। हमका ऐसा बड़के पापा के जरूरत ही नाई ना, जे इतना गंदा नीच काम करत है। डार्लिंग, एक काम करो, तुम यहाँ से चली जाओ, नहीं ये बड़ी जालिम है। मेरा तो कई बार हाथ पैर तोड़ चुकी है, तुम्हारा भी तोड़ देगी। और मेरी शादी का क्या होगा जो मैंने तुमसे रचाई है? उसका हिसाब किताब बाद में कर लेंगे। डार्लिंग, तुम जाओ, नहीं सही में ये फोड़ डालेगी। ये बहुत जालिम औरत है। अच्छा, जाती हूँ, देख लूंगी बाद में इसको। एक बात बताओ, तोहार एस के इतनी हिम्मत पड़ी है, ऐसे कैसे तू कहा है? और अब हमरे निगाह के आगे से तुहूँ चले जा, न सही में तुका फोर फाड़ डाइब, एका समझे कि ना? बताओ भैया लोग, ए बुढ़ौती में दूसर बियाह कइ के आए हैं, इनका घर में रहा देब हम? बात हमार गलत होए तो बताइए, सही होए तब बताइए।